आज तो गाड़ी चमकाइ देब आपन, नई नई गाड़ी खरीदे है। जय राम। जय राम भैया। जय राम। जय राम। और बतावा? और ये तोहसे कुछ काम रहा है, इधर आए हैं। हमसे? हाँ। कौन कमवा बाटे? कमवा बाटे, ई पगला के देखुआरी होत ना। पगला के? हाँ। 1 घंटा बीते तोहार गड़िए चाहत रहा। गड़िए? हाँ। गाड़ी मुँह देखे आ तू? आया गाड़ियाँ नहीं? गाड़ी फाड़ी नहीं मिली। जा ऐसे। अरे भैया, ऐसे सोचे नहीं क्या देबा? हाँ, जैसे गाड़ी खरीदे, वही जानते ही ने। हमारा जो मानता है। हे बाबू, हे बाबू, ए मुँह पोछ ला। हाँ, पोछ ले। आयो रे माँ। का सारे बियाह कैसे पछतावे। एका बियाह किया जिन कर रहा है था। जा तू। गड़िए देबा कि ना राजू, तू उल्टा सीधा काहे बोलत है? गाड़ी वाड़ी ना दे, जा। ए भाई, ए भाई, तोहार चेनिया खुली बा। बा, खा दिया, बा, खा दिया। भाग। साला, साला। शांत रहा भाई, तू गाड़ी न देबा ना? ना, गाड़ी न दे। शांत रहा। रात भर अचरा पर लिखले बानी I love you। हम नहीं जाननी कि बड़ा बेदर्दी तू, कहाँ बितवला ना। नमस्कार भैया। नमस्कार भैया, और? और ठीक बाटे है। ग रहे कल्लू गाड़ी वाले के लगे। हाँ। उ सरवा गाड़ी ना दिहस। तो करे बकचोद रहे का के लगे? का हमसे काम रहा, का यही काम? पगला के देखुआरी होत ना। ये सारे पागल देखुआरी करवाता है। अरे हो जाए सही है राजू, एक पार कर दे और तो हमें कुछ हो जाए, मौत हुआ जाए तब चले। ना, ये बात ये ठीक है, चला करवा देना होके। ये अपने जियत बे पगला सारे शादी कर दिए। हरदम जहाँ पहुँची ए, समझा दिए, वही सही से रहा है, ना जो शादी कटवा ए, पागल सारे का पे आए, मेहरारू फेरारू वो हम ही देखे पड़े। जानता भाई केरा, सोचत ही अपने जीतबे एहू पार कर दी, जैसे तीन लड़किया के पार कर दी है, एहू पार कर दे, ओकर बाद हम सोचे भगवान मौती दे दें तब चलो। चला तो चलबे करे, लेकिन जानता तेल के महंगाई आजकल। हाँ, तेल के जानता ही भाई, तेल के महंगाई बढ़बे की ही। चला 2000 दे दिया अब भाई एडवांस में, ओकरे बाद देत रहा। अरे, पागल सारे बियाह करवाता तू। ये वो है, महू सोचत है, एकर पगला सारे बियाह करे के महू बचत करने। 2000 ना भाई, चला तोहे 1000 दे, तू चला। चला। अरे एहसान हम जिंदगी में ना भूले। अरे कहाँ है ऐसन का, चला बैठा। बैठ, बैठा, हम बैठ, छोटू को बैठ। कहाँ घूमे बैठा एकदम सार पागल कर पगला बियाह काहे कारे तई? चल बैठ। अरे तोर बियाह कैसे होए रे? अरे यार, का उतारा बीच में से, तू बीच में बैठे। कितना अरे, एक हाथ दिखाता है, बैठे, बैठे, तू बीच में बैठे। पिसरवा नहाबो ना करत महीना चल, 15 चल, पीछे बैठ, चल बैठ। पीछे बैठ। बैठा, बैठा हो। हम बैठा, चला। चल। पकड़े रहा, पागल आ रहा, गिर गया, कदा। अरे, पकड़े तो चला। रुक, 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 ये करा, ये करा। कहो, बड़ा कोली में घर, घरा कहाँ बा भाई? कितना पता दूर ना परे? कहाँ बाटे राजू, कोली कोला थकाई लग गए चलत चलत। चल। चल, का भाई की है? कहो। अरे, पगला कहाँ? पगला कहाँ हो? अरे, पगला सारा से बियाह मना के बैठ। करे सारे। अरे, और मारा, और मारा। तो हरिया कहाँ भागा जाता है? क्या साथ में चप्पड़ दे है रे? करे के भैया, अकेले ससुराल में कैसे आउत रे? अरे, बुला के आवे। ये चप्पड़वा बड़वा में पहिन ले। इधर सदिये तोहार खेल होए का? चल। चला, भगवान जनी तार शादी कैसे होए, चला। देखा। आई पगला सारे के लखे रहता है, मिठाई लेके आवत है। जा, अब जल्दी, देखे रहे और जल्दी भटकन। किया। हाँ, ठीक बा। चल पागल। खड़ा रहो, तोरा मिठाई आने का नहीं, खड़ा रहो लगी। ठीक बा? Oh no! बता बे, एकर पागल सारे बियाह है। चल। चल। आइए, चल। कहाँ गहो पगला? ले, है ना, ये। इस यार एकदम नीचे उतर, नीचे उतर, नीचे उतर रे। ए, नहीं, चलो, मोर भैया नीचे उतर। भैया, ए, नीचे उतर, नीचे उतर, नीचे उतर, नीचे उतर। नीचे उतर। ना, आए भैया, ना मार, नीचे उतर, मार बा। नीचे उतर जा। नीचे उतर, नीचे उतर। चला। आयो रे माँ। तोर यह फेल हो जाए का रे? कर रे, क्या कर रही है का रे? चल। लागत है रिश्ता बहुत बढ़िया पाई है क्या, बहुत बड़वार है। अरे देखता घरे घर बनवाए चला गवा। हाँ, पगला के नसीब तगड़ा भो। चला, इनकर पगलू के नसीब चमकी बे। कहाँ उम्र लड़ा जाता है एकदम, तो यहाँ का एकदम। चल एक देवरिया में लड़ा जाता है। नमस्कार कक्का। नमस्कार, नमस्कार भैया। नमस्कार। नमस्कार। और भाई, तुसे कहाँ से आवता है? ई के आए हो? ए, हमार लड़कवा है ने, पहचाना था कि नहीं? नहीं, हम तो नहीं पहचानते, आप तो कहाँ से हैं? तो बताइए। अरे, मंगरू भेजे हैं ना मचाई के। मंगरू? हाँ। अरे, लड़की देखा भी देना कह रहे हैं। अच्छा, आप सब हमारे बिटिया को देखे आए हैं का? हाँ। अच्छा, अच्छा। अच्छा, आओ कुल मिले रे। बाहर आओ। का हो, बोला का? का रे सारे करियो, एकदम पगलई गुली है का तई? तोरे बहनी के देखे हैं जे सारे पानी उन लिया। ना सारे कुल मेरे घर में पगलई है का? ए बाबू, ए बाबू, ए निकाल दे। और भाई, ये पानी वानी पी ले। नहीं कक्का, हम पानी न पीबे। पानी पी ले हो। पानी पी के हम सब आए। हाँ, इनसे नाश्ता वास्ता करके आए हैं चौराहे पर से। अच्छा, तब है मिठाई भेज दे। ले करियुआ। बुलावा लड़की के। अरे राजू, तोहार बेटा वो पागल है, नहीं आया क्या आई? पागल ना है बचाई। ए कक्का, यहाँ आवा। यहाँ आवा। बेइज्जती करा दे का तोहार बेटा हुआ। महू के लागत राजू, ई सरवा बेइज्जती कराई दे, इहो शादी कैंसिल कराई। अरे सम्हारे रहा, देखे रहे का। सम्हारे रहा, लगे बैठे है, लागत इहो शादी कर कट करवाई। देखे रहा बचाई। बुलावा लड़की, देख लिया जाए। लड़की अरे बुलाया करियो, जाए, हम सब जे देख अपने लेंगे। दीदी बुला लिया था, अरे मिठाई था इतना ना, सारे खाए भी दे, अतवार रहा। ए भाई, नहीं तो कहते ए बाबू, ए बाबू, कैसन लागत है? हीरो लागत है बेटवा, तू बहुत अच्छा है। चुप मान तू बैठे रह बस। यार आओ बिट्टी, यार आओ। कक्का, लड़की तो एक नंबर के बा कक्का। सही कहते बचैया, हमरे मन के बात छीन लिए तई। बस तू अपने बेटवा के सम्हारे रहा, ई शादी एकदम क्लियर हो जाए। एकदम नंबर एक लड़की बे। सम्हारे रहा तू। बैठे बच्ची। ए कक्का। क्या बा? कहो कक्का। हाँ, बोला। तू तो राजू एकदम केकड़ा ऐसा लागत, तहार बिटिया बहुत मस्त बा। अरे राजू, हमार मेहरारू वैसी रही, हमार बिटियो वैसी बा। कहो कक्का, कुछ पूछ सकी थे? अरे बेटवा, केथा बिदा तोहे लिया आई है, पूछे बिदा लिया न, पूछा। तहार नाम का हुआ है? हमार नाम ना रसगुल्ला है। तब रसगुल्ला के ना एकदम मीठ लगता ही है। ई सरवा मार पाऊ चौका तन माऊ चौका। कक्का, तू कुछ पूछबा? पूछ ला। के तक पढ़े हो बिटिया? 17 तक ले। 17 तक पढ़े बे, पढ़ाइयो नंबर एक की है बे। रिश्ता एकदम फिट हो गया है। तू आगे बढ़ावा, आगे, आगे काम बढ़ावा। तू कई तक पढ़े है? हम तो एक्का तक नाहीं पढ़े हैं। ये हमार बेटी 17 तक पढ़े बा। बाबू, हमहू नाहीं पढ़े यही। ठीक है बा। ए बाबू, हमरे बहुत तेज भूख लाग बा। शांति रखा, शांति रखा, शांति। जानत है आजकल जुग जमाना। अरे भाई, बस कर, अब हम समझ गए। अब लड़के लड़की से कहे तो आपस में जाके कोपचे में बात कर ले। हाँ, ठीक है, ई बात बहुत बढ़िया की, मने मन की बात की है। ए कक्का, का ये आवा। बताइए? का कहा था ना सर? कहा था, जाए लड़के लड़की आपस में बात कर ले कोपचे में। ऊ पगला जाए, अकेले में बात कराई? ये सही कहा था, हमें जाए के परे साथे। सठिया ना कहा तू। का करी? लड़किया लड़की बीच में तू जाबा? ये सही कहा था। हम जात ही, रिश्ता एकदम पक्का कर दिए। हाँ बचैया, ये रिश्ता हाथे से न जाए। अरे, 110% हम एकदम सेट कराए के आओ। हाँ बस, यही बस, ये हम चाहत रहे। ठीक, चला, आवा। चला। चला राजू, चला, आवा। ए ड्राइवर, हमहू बतलाओ। अरे हाँ, हाँ, बतलाई ले, बतलाई ले। हम ना बतलाओ ड्राइवर, हमरे लाज लागत आ। अच्छा, खड़ा रहा, खड़ा रहा यहीं। का हो, एनसे शादी करबू? नाहीं, हम ऐसी नदी गाड़े से बियाह ना करब, दूर से कितना गेनहार बा, हमसे इसी बचाई ले, हम ऐसे बियाह ना करबे पागल गिगल से। तो हमसे शादी करबू? तो हमका पसंद है, बस ऐसी नदी गाड़े से हमार बियाह ना होए, बस ई नदी गाड़ा पागल है, एकर अखी उखी निकली। बस, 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 यही हम तो चाहते ही रहे। बस तू खाली हम ये चाहत रहे, तू अपने बाबू से नीचे कहि दे, नदी गाड़ा हमका पसंद ना आए। ठीक बा। ठीक बा? ओकर बाद उनका कक्का के हम संभाल लेब, घरे उनका संभाल लेब कक्का के। ठीक। बहुत सही। चलो। ए बाबू, मेहरारू बहुत मस्त बा। हे बचई, अहिया आवा। का कक्का, बोला? कहो राजू, कुल तो ठीक बा, लेकिन हमें लड़कियों सही नाहीं लागत है। नाहीं कक्का, लड़किया ठीक बा, बस खाली एकर दुई शादी भई रही, ये तिसरकी आए। अरे, हमें पहले बता क्या? हे रे, दुनू मिले, उठ, उठ, दुनू मिले। का बा भैया? हमें यार पहले ना बता, भाग, भाग, दुनू मिले, तुनन दो दो शादी के, भाग, भाग, भाग ऐसे। ए बाबू, हमें नहीं शादी करब है बाबू। भाई, शुरू है, मार, बाबू, ये का है? बाबू, ए बाबू, बाबू। ए कक्का, हियाँ आवा। तोहरे घरे से राजू मेहमान आए के लौटे, कितना तोहरे गाँव में बेइज्जती होए। हाँ बचई, तू ठीक है कहा था। बतावा, तोहर गाँव में का इज्जत रह जाए जब सिर्फ तोहरे घर में मेहमान लौट जाए? अच्छा बताओ बचई, का करी? एक काम कर। हाँ। तू अपने बिटिया की शादी हमसे कराए दिया। तू क्या कहत है? भाव एकदम सही किया, तेरी बेइज्जती से अच्छा यही बात है। तब ठीक है, ई बात, अब जा अपने घरे वालों के लिए क्या हुआ? कक्का हो, 3-4 दिन अपने बाबू माँ के हम पठवत ही, उन्हें से बतला ले जा। ठीक बच्चे, ठीक। हम चली? ठीक।